कुल काम वाम कई के छुट्टी मिला, अब बैठी आराम करी। और ललकी दखिनही पता नहीं कहाँ ही, आज नाई आई भेटाए मिले हमसे। तनी कुछ बातचीत करती तो कुल अइबे नाई करिन, कहाँ रह गई। अरे भौजी, भौजी हो, बनवारी भैया कहाँ गए? गोहराओ जल्दी तो, बहुत जरूरी काम है, जल्दी गोहराओ। अरे कौन काम है भैया, बताओ सुखे भैया। अरे कौन काम है, इतना उदलिहान हो, बताओ कमवा बताओ भैया। अभी जिरा बहस करो ना भाभी, और जल्दी से गोहराओ, बहुत जरूरी काम है, बहुत गलत काम करी है मेरे साथ है। गोहराओ जल्दी, अब उन्हें बताई थन हम। कौन गलत काम करिनी भैया, कुछ तो बतइबो, ऐसे हम का जान देबे सुखे भैया? तहार उनके बहुत बड़ा दोस्ती है, तो का होइगा तोहर दू जन के बीच में है? अरे भौजी, पहले भैया गोहरेबो कि पहले जिरा बासी करबो? पहले उन्हें गोहराओ, हम उन्हें बताई, वो बहुत गलत किहिन हमरे साथ है। वो हमारे यार ना दोस्त नाई हुए, बैठत रहे तो बैठत रहा, अब नाई बैठत है। बहुत हमारे साथे गलत करत है, हमारे साथे गद्दारी करत है मैं। अरे सुखे भैया, मैं घरा नाई है, कहूँ गया है टहरे घूमे। बताओ कमवा का है गए, कौन गलत काम करनी? तहार कुछ चोराए लाए हैं, तहार नुकसान है गए कुछ? अरे भौजी, सामान चोरा लेते तो हम हियाँ तक अइबे न करतेन। हमारे कुछ नुकसान हो जात तो हम हियाँ तक तोहरे दरवाजे तक अइबे न करतेन। कहा है, ये नुकसान नाई भवा है। बताओ, इनके कोनो आदत नीक हुए? हमरे सारी के नंबर ले लिहिन ही, अब उनसे 2-2 3-3 घंटा बतुआत हैं रोजे। ओकर आदमी, सारी के हमरे आदमी पूरा रिकॉर्डिंग सुनिस ही, रिकॉर्डिंग लगाए रहा, रिकॉर्डिंग सुनिस ही, अब उन्हें तिलाकनामा दिया था, कहते तिलाक दी था ना, हम ना राखब तुहें, जेसे बतुआत हो तो यही घरे जाओ रहो। अब बताओ हम का करी, हमरे साथ इतना गद्दारी किहिन ही, हमार साली हुए, हमरे साली साथी से करे जाते भला? अरे बाप रे बाप, अरे ई का कहा था सुखे भैया? हाँ भौजी, सही कही थन। हमरे सारी के नंबर लइके उन्हीं से नहीं बतुआत हैं। ई दिना भरे में यहाँ पाँच छह चोट्टी फोन करत हैं, उनसे बतुआत हैं। अब उनके आदमी कुल लगाए हैं रिकॉर्डिंग, पूरा रिकॉर्डिंग निकाल के सुनिस ही। अब उन्हें घर से भगावत है, कहते हम तहार तिलाक दी थन, जेसे बतुआत है तो एक घरे जाओ रहो। अभी कहाँ गए बनवारी? आवे और जाए लेके आवे, राखें अपने घरे, हम ना कुछ जानी थन। दोस्तदारी दोस्तदारी के हिसाब से रहत है, ये कुल अपने मामला अपने दारी रहत है। अब जब ओकर तिलाक दिया था, उससे बतुआत है ये, तो लेके आए अपने घरे राखाएं। ऐसन है भैया, तुहू और बनवारी यक्के गाड़ी हग्गत रहो दोनों जने, और दोनों जन के बीच में का मामला है, एका हम नाई जानी थन। अब हमरे घर में दूसरे के बसर ना है, हमरे होते हुए, हम अपने होते हुए अपने सवत ना रख पाइबे, जान पाओ भैया। जवन करे के है, जवन जाओ करो। वो अभी घरे ना आए हैं, कहूँ टहरे घूमे गया है, अब अइहैं तो हम बताई दी तोहार से नियसा। एक बात बताओ सुखे भैया, तोहार सारी जानत रही कि ये शादीशुदा वाला आदमी है, तब इनसे काहे कोई बतुआत रही? जब वो ना बतुआती तो ये कैसे बतुआते? जबरदस्ती? काहे के 2-2 घंटा बतुआत रही? काहे का अपन जिंदगी बर्बाद कर दी? यक्के मनई तो गलती है ना। अरे मर्दे हुए, मर्दे जहाँ मुतिहैं वहीं दिया बरी, तो चाहे जहाँ चला जाए, चला जाए, उनके कौन बात है? लेकिन मेहरारू तो कम से कम अपने इज्जतिया बचावे के चाही। काहे कि इनसे बतवानी, तो अपने सारी तू नाई कहा तो भैया, हमरे खिया रहना लेके पहुँच गए हो आए के। भौजी, जब गलतियाँ यही करीन, तो वरहनवा केकरे ले घरे लेके जाई? घुरई घरे लेके जाई वरहनवा? काहे के बतवाने? 1-1 2-2 घंटा बतवाने। हमार सारी आए रही, हमरे मेहरारू के लड़का पैदा भवा रहा, तब आए रही सेवरी निपटावे, तो वही हमरे घरे जाए जाए के नंबर वहसे ले लिहिन ही। अब रोज दिन अब हम चार चक्कर फोन करत हैं, 2-2 3-3 घंटा बतवात हैं, ई कौनो नीक चाल हुए? अब ओकर आदमी ओकर तिलाक देत है, छोड़त है। अब जाए लेके आए अपने घरे राखा है, और कोई कुछ नहीं जानत है। अरे बड़की जिज्जी, आज सुबेरे सुबेरे तोहरे के का हल्ला होत है? अरे हम जात रहे नहीं के लिए सिवाने, तो देखेन हल्ला होत रहे, बोलत रही सभे, तो हम कहला देखी बड़की जिज्जी घरा का होएगा, सभे ही दुनिया हल्ला मचाए हैं। अरे ललका भौजी, काउ बताई हम। अरे जब बनवारी भैया हैं, बनवारी भैया हमरे साली के नंबर ले लिहिन ही, और उन्हीं से ही बतवात है 2-2 3-3 घंटा। अब उनके आदमी जान पाइस ही, पूरा रिकॉर्डिंग लगाया रहा, रिकॉर्डिंग पूरा निकाल के सुनिस ही। अब वो छोड़त है, कहत है हमरे घर से जाओ, जेसे बतवात ही तो ही घरे जाओ रहो, हम ना राखब, तिलाक दियत है। तो अब बताओ भौजी, हम का करी? अब ये बनवारी भैया जाए लेके आवे, राखें, और हम का करी वहन? हाय रे हमार मैया, ई बड़े जन का आदत तो नाई नीक है। बड़की दीदी, देखो तू डांटत नाई उन्हें, बड़े जन का आदत ही नाई सही है। कहूँ यह टोला, कहूँ वह टोला, दिन भर घूमत हैं और दिन भर आवारागर्दी करत हैं। हम तो छोट हन, हमें कहे के नाई चाही, हमसे बड़ा चढ़ा है, जेठ हुए, ऐस नाई कहे के चाही। लेकिन उनके चलिए देख के और कोई का कहे? बताओ, उनके सुखे भैया के सारी आए हैं, उनके सारी नंबर ले लीन, वसे बतवात हैं। ये कौनो नीक चाल हुए? ये कुल गलत काम करत हैं, ऐसे कहूँ फंस जइहैं, गोहूँ के साथे घुनो पीस जात है। ई ना सोचो कि ये नाय फंसिहैं। अरे गोहूँ में दो चार घुन रही तो पिसावे जाबो, उनहू ही पीस जात है। तोरे पे घुन के कौनो गलती नाय रहत है, तो ये पीस जइहैं वही मइहाँ। अरे ललका बहिनी, कुल हमरे मर्दे गलतिया है, इनके सारी गलती नाई है। काहे को भोसड़ी मारी बतवान हमरे मर्दे सनी? जब हमार मर्दा शादीशुदा वाला रहा तो काहे बतवानू? हरामजादी नहीं के हमरे समनवा आवे तो उनके मंगिया के बरवा हम बीन डारी। बहुत हो सती सावित्री बनी ही, हमरे मर्दे छकाए लीन ही और आई वरहना देवावत ही अपने जीजा सनी कह के। अब झिनकू बप्पा कहूँ गया है, हम बोलवाई थन फोन कई के, रुक जा बताए थन अब्बे। अरे अब्बे नाय भौजी, यही लागे बुलाओ, बहुत जरूरी काम है। और जाए लेके आवे राखा है और हम कुछ ना जानित है। हमार सारी हुए, अपने सारी गोर से हमें बोले के पड़ी। तहार मुँह सारी हुए तो हमारे मर्द ना हुए? अपने मर्द को ये हम नहीं बोलबे, हमहू बोलबे, जरूर से बोलबे। देखी त हम फोनवा करे थे, देखी था आवत है कि केकर गलती है, केकर नाई गलती है, वो तो बतैबे कहे ना इंसाफी। बड़की अम्मा, तोरे क्या झगड़ा हुआ था? नाही बिटिया, झगड़ा ना होता, तू जाओ खेलो, तू ही एके बुलावा है। नाही बड़की अम्मा, हमार मम्मी कही नहीं कि ललका बड़की अम्मा के तोरे झगड़ा होत है, जाओ सुनी आओ, तो हम सुने आए हैं। तोरे से कौन नहीं झगड़ा करती, हम वहाँ सुने आए हैं। हाय रे हमार मैया। अरे हो देखो, दखिनहा अपने बिटिया के पठाई देनी कि जाओ सुनियो झगड़ा का हुवत है। अरे अपना कौनो काम में फंसी हुई, ना आए पाए, नहीं तो वही चूके वाली ना रही, वही सबसे आगे आए के पहुँच जाती। अपने बिटिया के पठाई देनी कि जाओ सुनो का हुवत है, मजा लिए तो सभे जानत है। ई दखिनैया भतार काटी तुहू का पठाई सी बहिनी कि जाओ झगड़ा सुनियाओ, जाओ दखिनैया सनी के देवाओ, वह सुन जाए। जाए बने बूढ़ा सनी पटकी पटका करे, अभी कम करत ही। सास पतुआ के एक दिन ना आए कि झगड़ा ना हुए, और दूसरे के पठा देनी बिटिया के कि जाओ झगड़ा सुनियाओ। जैसे अपना ही छार बादिन, वैसे बिटियो के करत ही, जहाँ जइहे तहाँ यह बिटियो छार बादिन रही। ए बड़की अम्मा, हमें कुछ ना कहो, हमरे मम्मी कुछ ना कहो, हम झगड़ा देखे आए न तोरे खियाँ। अरे हे भौजी, लड़का के बहकाएम ना आओ, अब बनवारी भैया लगा जल्दी फोनवा करो, हमें टाइम ना आए है, हम दूसरे काम में जाई थन। हेलो, आवाज ये ना जाते का? हेलो, हाँ, अरे कहाँ हो तू? अरे बताओ का हाल है? अरे हम ई चौराहा पे यहाँ हन, कलुआ आवा रहा तो कहत रहा हमें खोंचा खवाए दियो, तो वही के यहाँ खवावत रहन। बताओ कौनो काम है का? चुप्पे घरा तू चला आओ, आओ तुम्हें आज हम खोंचा खवाए दे, चला आओ चुप्पे। अरे बताओ का बतिया का है, काहे इतना गुस्सा आनी हो? कमवा बताओ। कमवा हम ना बतैबे फोनवा पे यहाँ, यहाँ घरे आओ, कमवा बताए थन। आओ जल्दी आओ, तू ही जान जाबो कोई मेहरारू पाले परा रहे हो, आओ जल्दी। तोरा जन बहुत गर्मी छाया है ना, हम तोहारी 1 मिनट में गर्मी उतार देबे, आओ जल्दी आओ। अरे का होई गया आज हाथी बौरान ही, का होई गई रे मोटकी? चुप्पे फोनवा रख दियो, चला आओ ना तोहारी इज्जतिया उतार लिए बक्का। इज्जत तोहार रहाए ना देबो, जौन दू चार जना बचा ना इज्जतिया, वो सब उतार लेबे हम। चुपचाप चला आओ घरा गई हाँ। का होई रे मोटकी, का इतना कस के चिल्लात है फोनवा पे यहाँ? आए गे उ छुंड कतौ नहीं के, आए गे उ सुअर खाना उ नहीं के। तुहे एक मेहरारू से पेट नाई भरत है, 50 मेहरारू तुहे चाही। बता, इधर सुखे भैया के सारी से काहे ते बतवा से बता। आ, ई सुखवा आवा है, हम्मे फंसावा है, अच्छा। अरे मोटकनौ, हम केह से बतुआई थन, हम कोई से ना बतुआई तुआई थन। अरे सुखी आए भैया आए हैं, कहा था कि तू उनके सारी से बतुआत हो, नंबर लिहा हो, इनके दुल्हनी लड़का पैदा भा तो उनके सरीवा आए रही, तो वही जब से नंबर हो तू ले लियो है कहा, तो तू बतुआत हो 2-2, 3-3 घंटा, तो इनके साढ़ू रिकॉर्डिंग लगाए रहे, पूरा रिकॉर्डिंग सुनी नहीं। अब उन्हें तिलाक दिया था, कहा था जाओ ये बतुआत है तेरे ख्याल राखब, तो तू लेके वो मेहरारू रखबो हमरे जीते जिंदगी। अरे मोटकनौ, हम का करे बतुआई थन? अरे कोरे सुखवा, तोसे हमार अतना दोस्तदारी रहा और तो हम मुँहा नाई खोला चाहत रहेन, तै हमरे घर आइसी मुँहा खोलावे, अब मुँहा खोलिन दी हम? अरे बनवारी भइया, दोस्ती तो बहुत दूर के बात होइ गवा। अब हमरे सारी से तू बतुआत हौ, अब जाओ लेके आओ राखा, ओकर आदमी ओकर नाई राखी। ई तो भाई सही बात है, जब तू बतुआबा वसे तो वो कहाँ राखी? अपन लेके आओ राखो अपने घरे, और हम कुछ ना जानित है। हमरे सारी फोन करे रही, रोत रही। अरे मोटका, तुहूँ एकरे सुखवा करे कहे मइहाँ आई गयू, गुस्साई गयू। सुनो बताई सच्चाई बात। अरे जब इनके मेहरुआ के लड़कवा पैदा भय रहा, इनके सरीवा जब आए रही, तो वैसे कहूँ बीच कुछ हम चला जात रहेन कौनो काम धंधा से नी, टहरे घूमे, तो इनके सारी एक दो दिन हमें चाय वाय दे दिन पिए के यहाँ, तो ये वहू खती गुस्साने सुखे, तो हम चल छोड़ दिहन, इनके घर ही जइबो। हम कहन चलो ठीक है, इनके सारी ना आए रहे तो हम ना जाबे। तब इनके सारी पता नहीं कैसे हमार नंबर पाई गई, के जाने गाँव में से कोई लिहिन कि कहाँ से लिहिन, तो वो हमरे लगे फोन करिन, कहिन हमरे जीजा के नंबरवा नाई लागत है, आ हमरे जीजा से नहीं बात कराई दे, तो उनके सथवा रहत हो तो बतिया कराई दियो। तो वही इनसे बतुआए खरतिन हमरे पे यहाँ फोन करत रही कि हमसे बतिया होई जाए। आ वही कहिन कि हम जैसे सदिया करेन है, उन्हें हम नाय मोहाइत, उनसे शादी करत नाय रहेन, जबरदस्ती कर लिहिन। अब हम अपने जीजा सनी प्यार करत हैं, जीजा हमार हमसे प्यार करत हैं, अब हम जीजा के यहाँ लेके भगबे हन, यही सनी उनसे बतुआइत हैं, तो उनके नंबर उम्बर हाली लगते ना है। कबू दीदी लिहा रहती मोबाइल, कहूँ यहर वहर रखा रहता है, बात ना हो पावत है। तो तू दुनिया इकट्ठा रहत हो, अब टहरत घूमत हो तो बतिया हो जावा करी। अब हम एक्को दिन वहाँ से बतुआबे नाई किहन है, इन्हीं बतुआत हैं रोज रोज, 2-2, 3-3 घंटा हमार मोबाइल ले लिहा हैं, इन्हीं बतुआत हैं। का रे सुखवा, तहिन तो अपने सरीवा के यहाँ राखत रहिस, तब तो हमरे घर हम्मे आइसी फंसावे कि मने पोल ना खुले। हम नाई अभी तक कहत रहेन कोही से नी कि यारी दोस्ती है तो का करे जाई बीचों में दरार बनाए, वही दुनिया हुई चले दियो। तो हमरे घर तू हमरेन यहाँ फंसावे, हमरेन पतरी में खाओ, हमरेन छेद करो पतरी में यहाँ। ई का भैया, हमारे ना इन्हें फंसावे तो हमीन फंसाई गए। ई तो भैया बनवारी भैया हमीन का फंसाई ले गए। हम तो सोचन हा कि हम फंसत रहन, तो लाओ इन्हीं का फंसाई दी, हम छुट्टी पाई जाबे। तो हो देखो हमें फंसाई दी नहीं तो। अब मोटका ना हो, तुम्हारी जब विश्वास ना हुए तो चलो थाना पुलिस में यहाँ, और मोबाइल उनके लाओ रिकॉर्डिंग सुन लियो, के क्या बतवान है, क्या नहीं बतवान है। हम एक्को दिन नहीं बतवानन है, हमें डर ना है। अब विश्वास हियाँ ना करो, बात हियाँ ना जवाब दियो, कोई ना मिले कोई कहिया, तो चलो थाना कचहरी हम चले तैयार हन। जब हमार गलती नाई है तो हम काहे ना चलबे? चलो हम थाना चलित हन। चलो देखो अब जब पुलिस के बेत परी तो सच्चाई सब मुँह से उगल आई। कहो सुखे, अब बताओ का होई? तू कैसे हमरे मर्दे के यहाँ लगायो अब धुआं? तू अब धुआं लगावत हो हमरे मर्दे के यहाँ? आए कि हमार मर्द उनसे बतवात है? वो भतार कटो नहीं कि हमरे मर्दे लायक ही। उनके मंगिया के बारह बीन बीन के मारब हम। अब कहो ललका, कहाँ तू कहत कि बड़े जने बहुत खराब है यार, वहाँ चलत है, कहाँ क्या का तू सुनी हुआ है? तू आई बड़ी सतवंती बनी हो, जे है ते हमरे मर्दे के यहाँ धुआं लगावत है। अरे कहूँ पकड़ो तब कहो कि तुम्हें कुछ कहे लागे रही आई हुआ रहना दिया थे। रास्ता चलत मनई ही आए हैं सुने, यह भाटा भरे की इनके महतारी पठाई के जाओ झगड़ा सुनिया बड़ी मम्मी किया हुआ था, यही झगड़ा सुने भाटा भरे की। जाए बच्चा जहाँ जौने घरे, तौने घरे ऐसे तू झगड़ा करेओ, जैसे तहार महतारी लड़ाका ही, वैसे तू रहो। अरे भौजी, हमसे गलती होइ गवा, चलायन तोहरे खिया। अरे हम फंसत रहन, तो हम सोचन हा कि बनवारी को फंसाई दिया, वहीं फंस जइहैं। तो बनवारी भैया बाईकाट निकर गए, अब तो हम बाच गएन। अब हमहिन का लावे के परी, अब का करी? जाओ लेके आओ, चाहे उछिन हो जाओ, धस जाओ। अब हमरे दरवाजे पे हैं, आज के बाद जिंदगी में कबो तू आए हो ना, एका जान ले लिहो सुखे। हाँ, हम बहुत बेकार मनई हन। आए हो ना, अतना कस के आए हैं, लड़त है, तन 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 करत है, जान पड़ता कि हमार मर्दा कहूँ कत्ल कई के आवा है, जो इनमें तन तन आत है। और हड्डी हड्डी है, लेकिन गुस्सा ही मुड़वा तलुक भरा है इनके। भैया बाबू, वीडियो कैसा लगा कमेंट में जरूर बतायो, और लाइक सब्सक्राइब तो करे बिल्कुल ना भूल्यो, ज्यादा से ज्यादा शेयर किहो भैया।